ए भैया, बेटवा, कहाँ जात हा? पढ़ा जाते बाबू। देखत हा भगवान का कैसे पानी बरसत है? अरे तो का बाबू, छाता ले ही। छाता ले है? हाँ। भाई जिन जा बेटवा, मोबाइल पर देखा, अलर्ट आए रहा भाई, बिजुली चमके, पानी बरसे, के पढ़ाए, के मास्टर आए, बतावा? चाहे जौन होए बाबू, बहुत जरूरी है। बहुत जरूरी है? हाँ। पढ़े में तेज होइ गया है तू। हमका रोका जिन बाबू, हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ ना करा। काल परम पानी बरसत नाही रहा, घाम भा रहा, तब तो तू एक हफ्ता छुट्टी ले बैठा रहा, तब तो नहीं जा सका। एमा बरसत में काम जाब जरूरी बा? ठंडा मौसम देखे तब निकरा है। पढ़े जाता है बा? हाँ। कि ई का वाली है? ई खाना ले जाई बाबू। तो पढ़े जाता है कि हुआँ आज बरसात उरसात बा, एंजॉय तो नहीं दोस्ते कहे यहाँ करे जाता है? नहीं बाबू, ये सब नहीं, ये सब आदत नहीं। पढ़े जाता है? हाँ। पढ़े जाता है? ठीक, जाए दो बाबू। चल, हम चलते ही साथे। चल। नहीं, तू जिन जा बाबू। हाँ? नहीं। काहे बरे? चल देखी तो के आया पढ़ावे? मास्टर आए हुए बाबू। मास्टर नहीं तो मास्टर ही आए हुए पढ़ावे। चल जा रे घरे। अब हम सोचे बाबू, हम छुट्टी न करब एको दिन। एतवारों के जाबे? हाँ। एतवारों के जाबे? हैं? कितना पढ़े में तेज हा? चल जा रे के। पानी बरसत की जाई है स्कूल कई। धर! जब पढ़े के रहा तब तो नहीं पढ़ा ससुर। पढ़ो का भाई यहाँ। मुँह से देखा, चश्मा लगाए गोविंदा भाई यहाँ। धर, धर, बस। मुँह मुँह करबे तो भाई उठाओ को तो सारे छांटिन देब तोका। बस।